चुप हो जा। हाँ, हाँ। हे, हे, जौन केहटा भरे खाया ना, अब्बे उठाए के बहाई देबै। एक देखा, इतना सताए हैं कि केहटा भरे खाए, लेकिन माई पानी ना पिए देत हैं, देखा। देखा, देखा, कैसे ताकत हैं, देखा। अच्छा, नाई, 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 बाबू हमार, बाबू ना रोवे, बाबू हमार है, तू तो बाबू है, ना रोवे, ना रोवे। बाबू रे बनमन्नन रे, बाबू रे बबनन्नन रे, बेलवा पर के जन्नन रे, बेलवा बाजार के राजा रे, लड़कन के दादा रे, ओ ना रोवे बाबू हमार, ना रोवे। देखत है बाबू भैया बहिनी लोगन, ऐसन मेर लड़का है कि 1 मिनट के हमें सांस ना लिए देत है, कौनो हिसाब से एका चुप कराए हम जाई के। हरे राम पीछे पड़ी, पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। अरे मिसरा खोल दीस कोटिया, कलूटी जाई के हुआं बोल दीस। हरे पीछे पड़ी, पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। अरे कलुआ, कौन कलूटी तोरे पीछे पड़ गई रे? अरे ये ललका काकी का बताई, ही हो एक जनी अपने गउँवे में के हुए। अरे के होए रे, बतइबे, के तोरे पीछे पड़ा बा? अरे अब नहीं, मनीष के दुलहिन हुए। अरे माई, तब का तोरे पीछे पड़ा हइन रे? वो तो 25-26 साल के हइन। ओहो न काकी, तू हमेशा गलते सोचत ही, समझत ही। वही कहत रहीन है कि 10 रुपया रोज ले लिहा करा हमसे, अब हमरे मर्दे पीछे पीछे दौड़ा करा, देखा करा कहाँ जात हिन, वह केकरे लगे और का करत हिन। ओहो दादा रे दादा, तब का जासूसी करवावत हइन? अरे तू ना जानती काकी, कहि के जइहे चौराहा जात है, 5 मिनट में आवत है, और 2 घंटा बाद अइहे। अरे तो एहमन कौन बड़ी बात है, बाजार जात है मनई दुई ठो एह मिल गइन, दुई ठो दो चार मनई वह मिल गइन, बोलत बतियावत है, चाय पानी करत, अपन टाइमे लग गए तो का है? अरे तू ना जानती काकी, उनका आदतिया बहुते खराब है। अरे तो जब उनका आदतिया खराब है तो उनके घरा बताई दे, तुमसे का मतलब? ओहो, तुहे का बताई, उहे तो कही था उनका आदतिया खराब है। हाँ, हाँ, जानत है तो उहे तो हमहू कहत है, उनके घरा बताई दे। अरे ये काकी, कम से कम कौन आदतिया खराब है, ओका तो बताई दिहे होइत। कौन आदत खराब है रे? बता, बता, जल्दी, तनी जल्दी, जल्दी बता, बता। अरे जे उनके आदतिया बताई दिए थे उनके घरा ना, ओका दौड़ाए, दौड़ाए मारा थी। अगर हम बताई दे तो हमहू दौड़ाए, दौड़ाए मारी हैं। रास्ता चलब दुश्वार कर दे हैं हमार। अरे धत्त रे की हम जाने उनके कौन आदत खराब है। देखत है भैया बाबू बहिनी लोग, का कही हमहू ललका काकी का, उहे निहात बाय ना, उहे हाल बाय कि पूछे लाल चकिया बूझे न कोय, और गोड़म चकिया बांध के हमने कोय होय। अरे कलुआ, गउँवा में शायद बड़ी पुच पुच होत है, कुछ भय बा का? अरे ललका काकी, तू बहिरू काका है, वो बहिरू काका के पिछाड़ दिए है तू अब। आय, कुछ कहे है रे कलुआ? अरे ये काकी, तोहरे हाथ जोड़ी थे, गोड़ परी थे, आ चली थे कहीं और। ओ परदेसी आए कचहा पिया, सब कहते हैं मैंने तुमको दिल दे दिया। अरे कलुआ, अरे दाई तू, चला तोहरे बतिया बहन के करत रहे ललका काकी से, तोहार दर्शन होई गए कि धन्य होई गए हम। अरे कलुआ, उ का गावत रहे हैं रे? और दाई काका कहाँ गइन, झगरू काका? अरे राम, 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 के मरा है, के मरा है कलुआ? यही लिए सोचत ना रहन कि तोहर दर्शन होई जाए। का जानी कहाँ से तू पहाट पायू हमरे सामने में। अरे का कहते बच्चा, का कहते कलुआ? हम तनी ऊँच सुनी थे बच्चा। अरे हम ही कहत रहे कि झगरू काका कहाँ गइन? अरे कलुआ, इतना जोर से काहे चिल्लात है? का हम सुनत ना है का? हम बहिर बहिर है का? देखत है भैया बहिनी लोगन, सुनत ना है ये बहिरा, लेकिन ओके बावजूद कहत है का हम बहिर बहिर है। अच्छा काकी, तो हम पूछत रहे कि झगरू काका कहाँ गइन? हाँ भैया, भातू के मेहरारू बनाए रही न खाना, हम एक कवर खाए, कहे लाओ ऐसे बगे उगे को टहर ले, तनी गोड़गड़वा चिंगुरवा छूट जाए। अरे दादा, अपन परान हम कहाँ त्याग दिए इनके खातिर। अरे नाही बच्चा, ऐसन कौनो बात ना बा, पहाटू दुलहिन बहुत सेवा करत हिन हमार। हाँ। अरे दाई, झगरू काका कहीं गइन तो ना? का पकावत हिन, का ना पकावत हिन, का करत हिन, का ना, हम इतना निगरानी ना कर रहे बच्चा। जौन बना रहा थे खाए के चुपचाप अपन बगिया में टहरे घूमे चली आई थे। अरे भैया बहिनी लोग, तोहरे ही सबन कौनो पाथर ओथर दे देते, अपन मुड़िया हम पटक लेई। नहीं तो इनका बात सुनत सुनत हम बौराए जाब, बौराए जाब, एकदम पगलाए जाब। अरे का कहत है बच्चा, तोहरे यहाँ आई कहियो टहर खाए जाई? नहीं, नहीं बच्चा, खाइत पीत है घर अच्छा आराम बाय, और हम चल ना पाइत गोड़वा से भैया, कैसे आए, 10 कदम चलबा दुश्वार बाय। जा बुढ़िया जा, ऐसे मोरे लगा से हमार दिमाग उमाग एकदम खराब हो जाई, फेल हो जाई, पगला जाब। का बे बच्चा, दखिना खाना ना दीने का? दिया थीन, पकौड़ी दिया रही ना, तसला ठीक होइ जाए, उनके दुइ ठो छोट छोट लड़के बच्चे हैं। हे भैया बहिनी लोग, अब इसे हमार मन कहा हम चल पड़ी, नहीं तब हम आपन मूड़ पटक लेब, तोहरे सबन आपन मोबाइल पटक लेत जाबा। और हाँ भैया बहिनी लोगन, देख देख के ऐसे शांति से बैठा ना रहा करा, तनी हमरे वीडियो के देख के सब्सक्राइब कर दिया करा भैया बहिनी लोगन। बड़े मेहनत से बनाई थे, का करी, बहिरा काकी से पाला पड़ गए और दिमाग खराब होइ गए।